खेतवा में, केहू के का देब ना। हाँ, बाप रे बाप, गड़िया से लेके मुड़वा तक फरा बाटे। और बतियौ लेहे बा, फूलौ फुलान बा है। अरे मोरे मैया रे, मार कोहड़े कोहड़ा, मार पसेरी ऐसे ढेंगलान बाटे। और जो अतना कोहड़ा हम बेचब तो 4-5 हजार से कम तो बेचाए न। और रुई बनवाउब अपने के हम काने में के झाली। हे बहिनी, झाली झुमका बनवावे बिदा हमें तो बड़ी मशक्कत करे के पड़े, एके रखावे के पड़े, नाई तो कुल तोरी ले जाही चोट्टी निये, दलिद्दर निये, एक्कौ हमरे हाथे न लगे। अरे का बताई बहिनी, दिन दहाड़े हमरे यहाँ कुल डाका परत ही, ऐसे खेतवा मोलियान रही और तोरे अखिया में धूरी झोंक देही। कहीं हम चोरावत पचरावत नाई रहे, बहाना बहाना मार देथिन भतार काटिन। अरे बहिनी, बड़ा जोर घाम बाटे, इतना जोर घाम बा कि कपरवा टन्न टन्न करत बा है। कहाँ हम लुकाई, कैसे रखाई? अरे हाँ, वही केलवा के पिछवा घुसुर जाए, तब देखित के आवत है। वहीं बैठी हुई छाँव मिले। अरे रे मोरे मैया रे दादा, काटत हमरे खून नाई। बतावल, केलवा के बगैचवा में दखिनही कोहड़ा बोए बाटे ददई। ये देखला, गजब पसेरी के नहिया ढेंगलान बाटे। और फुलवा फुलान बा जैसे तरई छटकी बाटे। लेकिन दखिनहिया भतार काटी कबो झूठहू के नहीं चर्चा केस कि हम अपने बगैचवा में कोहड़ा बोए है, मार फरा बाटे। हमरे सबके रहे होते तब देखतू बहिनी, तब मांग मांग खातिन खूब माई। आई का बताई बहिनी तोसे सबसे, कोहड़वा एकदम हरियर कंच बाटे और बतियवई बा। ले चल थी तोड़ के बनाओ सब्जी एकदम चटकदार भात और माठा हिक भर खाब, जब से हमार नादा न भर जाए। हमरे मुँह में तो अबहीं पानी आवे लगा। रहा जा बच्चा लोग, ढेंगलान बा खूब ना, हरियर हरियर ढोले जस। तोहई सबे के हम एक एक कई के खत्म करब। अब मोटका के नजर में आई जात गवा है, केहू न बचत जाबे हमसे। हाँ? ए भैया बहिनी लोग, ई शुक्र मनावा कि ललकी के नाई पता चला। अगर गाँव में केहू के पता चली जाए ना कि कोहड़ा फरा बा है दखिनही के, तो देखे भरे के न मिले बहिनी, फुलवा तगाई त न मिले, फुलवा तोड़ी ले जात ही कुल भतार काटिन। अरे बहिनी का बताई तोहसे, ढकेलू के गन्ना में बोआ रहा नेनुआ, ललकी जान गई बहिनी, रोज तोड़ी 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 लियावे, बने बने एक कराहा उसुन उसुन खात रही। बाप रे बाप, अगर ई जान जाए ना तो एक्कौ न बचे। आई चली बहिनी, कल्ले से खे तोड़ के लेके चली, नहीं अबे जो कि देख ले ना तो लेनी के देनी पड़ जाए। आई रे मोरे मैया रे दादा, ई कवन भतार काटी है हो, मार कोहड़वा तोड़त बाटे। अतनी एक जुर्रत होई, अतनी हिम्मत होई बहिनी, दिन दहाड़े डाका पर ये भतार काटी। देखे में तो ऐसा लागत मोटकी भैंसिया है। अरे रे मोरे मैया रे, बतावा कुल इज्जत मर्याद धोई पी लई गई बा। कौनो कोने लाज डर नाही बा, केहू भाई आई जाए त का कहे। बड़की जीजी, अरे मोरे मैया, अरे ललका बहिनी, डरवाई दो तू हमके। अरे बड़की जीजी, कोहड़ा तोड़त हो का? ए चुपाई मारे रह तू ललका। अरे बाप रे बाप, अब का बताई तोसे, ऐसन हमरे आज सब्जी नाई रहा कनो, तबे कुछ बनाए नाई बाटी। तैसे बगिया कोरिया आए हैं तो देखे मार कोहड़ा फरा रहा, तो हम सोचे एक तोड़ ले चली, बनाई खाई ले, बहुत जोर भूख लगा हुआ है। और तू कहाँ आए हो ललका? अरे बड़की जीजी का बताई बहिनी, उहे गति हमरो बाटे। आज हमरो घरे कुल साग सब्जी ओराई गए रहा, खाली भात और रोटी बनाए है। जात रहे खेते में गोबर फेंके, तवन देखे तू तोड़त रहो, तो हम सोचे हमहू ले चली एक तोड़ के बनाई खाई ले। हाँ? अरे बहिनी, ई त हमहू से बड़ी हुसियार निकल गई। हे ललका बहिनी, आई हो अब एखे तोरी ले, लेकिन दखिनाही जान ना पावे। अरे हमार बड़की जीजी, तू तनिको टेंशन मत ले, तू जिंदगी में कभो न सुन पाबू कि ललका कुछ कही न दखिनहा से। हम ये एखे खूब बड़ा तोरे लेथे, 2 दिन चले। अरे ये बहिनी, ई त कटतई नाई बहे, न टूटतई बहे, चीमर अस बहे बहिनी डंडवा। अरे बड़की जीजी, केकर कोहड़ा है? दखिनाही के, दखिनाही के। जैसे दखिनाही गुड़ चूटास की हुक पकड़ लेत है, छोड़त नाई, लटकी रहत है, वैसे एकर कोहड़वो बहाई चीमरियस, तोड़े से नाई टूटत बहिनी। रह जा, जब भतार काटो लोगी, तोहे से बताई थे नगद के। साव से कहा जागा, चोर से कहा मूसा, उहे हाल भवा बा इनकर दुनो जनी के। बड़की जीजी, अहि रे मोरे मैया रे दादा, अब नाई अब भवा, अब त हम रंगे हाथ पकड़ाई गए ददई, अब हम का करी, कैसे झूठ बोली? ऐ कहो बड़की जीजी, तू त हमेशा प्रवचन देथू, सत्यवादी हरिश्चंद्र के औलाद होई के आए, तवन तू दिन दहाड़े खुले आम डाका डाले बाटू बहिनी, तोरे कौनो कोने लाज शरम बा कि नाई? हे दखिना हे, तनी जबान संभाल के बोलू, नाई जान लियो। ऐ का जबान संभाल के बोली हो, का बोली? देखत नाई है का हम अपने आँखी से? दुनो जनी झुकी रहो, तोड़त रहो कोहड़ा और बोलत हो अस नाई तस। एक बात तोहे बताई दखिना, हम चोरी और डकैती करे नाई आए रहे तोरे खेते में। ललका कहिन कि दखिनाही बोए बा कोहड़ा, उहे देखे आए रहे। उहे आए हम देखे कि कहाँ बोए बा, कैसन फरा बा है। तवन देखे बहिनी, जैसन पतिया बा वैसन कोहड़वा बा हरियर हरियर ढोलसस। त उहे निहुर के देखत रहे कि कौने प्रजाति के है, समझू? हाँ? ऐ तोरे कभौ शरम नाई लाग दखिनाही, हैं? अतना कोहड़ा महाओ फरा बा है, तभौ नाई दू कि हाँ सखी सहेला है, ले चली दे दे एक कतरा बने खाई ले, हैं? और ऊपर से चोरी के इल्जाम लगाई रही हो बहिनी। मारा जिज्जी, मारा हुई दखिनाही भतार काटी के, कभौ एक तो चीखाहू भरे के नाई दीन और चोरी के आरोप लगावत हैं। अरे बाप रे बाप, दादा हो दादा, टोला पड़ोसी सुनही त का कही कि मोटकी एके कोहड़ा चोरावे गई रही। ते आओ ललकी आओ, आओ काट दे मिल के दोनों मिली। हाँ? हे बड़की जिज्जी हे, हमसे बहुत बड़ी गलती, बहुत बड़ी भूल होई गई, हमके माफ कइ दा। हम ना जान पाए कि तू देखे आए रहो, हम सोची कि तूरत हो, एक मारी हम ऐसे बोले हैं। ऐ नहीं, नहीं, आज तोहे दुइ हाथ दे दे बहिनी, काहे कि हमने तोरत ना रहे तबो झूठे इल्जाम लगावत हो। अरे बड़की जिज्जी, उ तो हमहू जानत रहे कि तू सब नाई तोड़त हो। हाँ, अब मजाक किया, मजाक कि देखी का कहत हो। आई देखे ललकी देखे, कैसे रंग बदलत बाहिन। सोचिन अब कुचाई जाबे, त कैसे बहाना बनावत हइन। ऐ जा दखिनहा, तोहू बाहर एकदम तिरिया चरित्र। अरे बड़की जिज्जी, शुक्र मनावा कि साथे तू हमरे रहू, नाहीं त जवन करारा आरोप लगौतीन हमरे ऊपर कि हम कबो भुलाइत न जिंदगी में। ऐसा ही कहत है ललकी, जवन हमरे सात पुश्त में केहू कुछ नाहीं कहेस न कहेस, तवन ही हमरे ऊपर आरोप लगावत हइन बहिनी। ललका हमार गवाह बाहू तो हई। हे हमार बड़की जिज्जी, ऐसे बुरा मत माने, ऐसे न उधरिया चार पांच कोहड़ा रोज तुराई जात रहा, तो हम सोची के तोरत है, तो तोहे सबे के देखे तो हमें लगा कि तोहे सब तोरत हो। जा दखिनहा जा, अब का कहबे करी तोहे, जवन कुली हमरे सबके ऊपर इल्जाम लगावत हो ना, ऊपर वाले साक्षी बाहेन। अरे बड़की जिज्जी, एकदम सही बोलू, भगवान साक्षी हबे कहिन, जवन कुल करम हम सब करे जात रहे। उहे तो हमहू कहत ही बहिनी। हे बड़की जिज्जी हे, ई का खुसुर फुसुर लगावत गई हो बहिनी? आ कुछ ज्यादा ना खुसुर फुसुर होता हो। ललका ये कहत हन कि आज चलो मिलके दखिनहा कचर दिया जाए। हाँ? हे हमार बड़की जिज्जी, अब हमसे गलती तो भवई बा है, अब का बताई, तोहे सबे कबो चिखाऊ भरे के को कोहड़ा नाई दिया। ले ले जा, अच्छा का ले ले जा, बनवा खा जा। अरे वाह रे बड़की जिज्जी, उल्टे चोर कोतवाल के डांटे। दखिनाही देखे डर के मारी कैसे कांपत बा है। अरे ललका भतार काटो, अगर न हड़काइत न, तो जिंदगी भर कहते दखिनाही कि हमरे खेते में कोहड़ा चोरावत रहू। हे बड़की जिज्जी, राहे द, अब मत सलाह करे, अब बस करे, जवन होई गे, होई गे, हमसे गलती भूल चूक माफ करे। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी जिन चढ़ावे अब। हाँ? हे ललका बहिनी, जाए दे, देखा इतना गिड़गिड़ात माफी मांगत है, माफ कर दे भूल चूक के। जाए दे, अब सलाह रहे दे, अब चला दू ठे कोहड़ा तोड़ के ले चला दे, बनवा खावा जाए, सखी सहेला हो जाए, माफ कर दे। हे बड़की जिज्जी, एके तू तोड़ ले कोहड़ा, एके ललका जिज्जी तोड़ ले, तोड़ ले। अरे बड़की जिज्जी, बड़े जुआर से मिल गया कोहड़वा हो। ऐ नाही ललका, ए भतार काटो सोचे रहन कि हम अकेले ही खाब, हमरे सब एक जवन रहत है तो ले जाथिन मांग मांग के खाथिन। ऐ का बताई ललकी तोसे, हमरे करैला फरा रहत रहा, रोज कौनो न कौनो बहाने से पहुंची रहत रही, एक करैला दुई करैला रोज तोड़ के ले जात रही। और इनके देश के माई के फरा बा है, त अकेले चापे चाहत हैं। अब का करी भैया बहिनी दीदी लोग, बड़े मझधार में फंस गए। अब इन्हें सबे हम कुछ कहू नहीं सकित कि चोरावत रहिन, ये सब मारे पुतारू होई गइन, तिही से हम कहे जाए दे तोरे ले एक आखे। तो हे भैया बहिनी दीदी लोग, अगर हमार वीडियो आप लोग के पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। और हाँ भैया बहिनी दीदी लोग, अगर आप लोग हमारे चैनल पे नया होए ना तो हमारे चैनल के सब्सक्राइब करिए। तब तक के लिए टाटा बाय बाय, सी you.